अम्मा, ले खाना खा लिया तो पहुड़ा। कहत ही बसंती हमरे लग से डोल जा खाना लइके। हम खाना ना खाबे। हम जब कह देन ना खाब तो हम खाना खाब ना। अम्मा, तरी गुस्सा अच्छी ना लागत। ले खा लिया तो फिर पहुड़ा सोवा। जानिउ अम्मा, रिसियाए के ना पहुड़ा, खाए वाए रहबू त भले रहे, नहीं त ना खाबू त का हुआ, तू का केहू जबरदस्ती ना तोरे मुँहे में डारी। ले खा लिया, रिसिया ना। केहू भतार काटी कहत नहीं ना केहू हमार चिरौरी करे, त हम खाबे, चाहे हमें केहू पूछे खाए का, चाहे ना पूछे। वैसे गाड़ी भर भर लेत गई बना बना, एक्को आखर पूछी कि पूछबे करिहे खाए का, जवन खाए ली। अपन अपन खाना धरे रहे भतार काटी, हम खाना खाब ना आज। लइ जा कहत ही बसंती बिटिया, लेके चली जा हमारे नजर सामने से खाना। नहीं त बहिनी, इतने जोर गुस्सा लाग कि लागे कि नहीं, यही जान लिया। बताओ ले, बनाए पहिले इन्हें के खाना पूछा गवा, तौने पे उल्टा बोलत है कि हमें तो खनवे ना कौनो पूछी। झूठा बोलती है मोटकना भतार काटो नहीं के, का झूठ बोलती है? हमका पूछी हू पहिले तू खाना? रोज का ये करदसना देखित है, आज 10 रोज से देखित है, एक दिन का ना होए, आज 10 दिन से देखित है। बनौबू चाहे तू बनाओ, चाहे छोटका बनाओ, चाहे मझिला बनाओ, तीनों जने के देखी थी, बनौबू अलग, तीनों निकल के चाप लेबू, चाप के तबू हमका पूछबू कि चला अम्मा खा ले, चला बूढ़ा खा लिया। हम इतने उ ना है के यही, तब ने जूठन कूठन बचा कुचा खाना खाबे, समझियो? अपन खाना धरे रहा तू, मटकना भैंसिया गदहे उ। देखत हो बूढ़ा, का देखत हो हमार तीन जनी के तू? तोहरी ना हम पहुड़ के सोवे का बाय? जौन बोला बिना मारी बाटू तू, पहुड़ के सोवे के नाई ना, तू ही ना जा तू सहादवा काटे, धनवा पीटे तू ही ना जा तू, तीनों मिला बनाई खवाई, वही लागे जाई सहादा काट के पीट के लाई। एक तो दुलारी पतुआ बाटी घरे में, उनका कौनो कार करे के ना कहो, उन्हों से कह दिया बना के का दिन खवाई दिए, कह दिया बना के खवाई दिए। बड़ी आई बाटू जौन हमसे लड़ाई बैठी बाटू, उन्हों से लड़ा करा, ऐसे हमसे लड़ा थू। लड़ता भगवान तुम्हें जंगरवा देहे बाटे, और बाकी तुम्हें नहीं जंगर देहे बाटे, का का हिस्सा खा ली हमारे सबई, कि रसवा भर के खाई तो रसवा जो उठोई जात है। हैं? का हिस्सा तो खाए ना ली, कि तू का रोक के जाए थी खाए ना खाना हमारे सबके बनावा, जौन खा तू नहीं, चाहे खा चाहे नौजे से ना खा, जा बूढ़ा टूढ़ा। बैठी रहा झुरुआवा, हम तोहार चिरौरी ना करबे। हमरा सब का करे के बा तहन, तो ना पहुड़ के सोवे के नाई ना। कि खटिया कर तू रे बा, खाब और करब, लड़ाई करबू तो लड़ाई करबे। जानी बूढ़ा, खावा जात है, रसोइया बना के जोड़ कर दिया करा तीनों माई, तो वही लागे हमका पूछा करा, चला बूढ़ा खा लिया, वही में से खाए के हाला करा, निकला करा चार दाई, तो उ फर्चिन रह जात है, उ फर्चिन रह जात रसोइया। कई दिन तुमसे बताए ने, कई दिन बताए ने कि हम फर्चे खाई थी, हमें जूठ कूठ ना खाई, हमें बनावे से पहले गोहरा दिया करा कि आवा खाना बन ना जान बाय, आवा खा लिया। ता जानी बड़ी मेहरारू आयु, बनाउबू आई लागे होर लेबू तो आई लागे चाप के निकरबू, चला खा लिया। तो दारू का जूठन कूठन हम चली खाई हो, ना खाबे, पन धरे रहा खाना, हमें खाए खोए तो हम बनाए खा लेबे, जानियो? तो उसका हम 72 जनी का देखे ही। बड़की जीजी का लड़ाई करत हियो? हम त न जानी का रोज बूढ़ा का कहे ने। बनावे से पहले रोटी बनाते नहीं तबे कही, "चला अम्मा खा लिया।" तब अम्मा कहे, "भाई मेरे भूख ना न बनाए के धई दिए।" बतावा, 1 बजे, 2 बजे खाए, तब तक बस के भूख लागत है कि ना लागत? इनका आशा लखा जाए बैठ के। कहा थी कि एक दाई हम खाए ली थी, वैसे पतोहिया हमारे एक दाई खाए ली। दोबारा दोहरौनी नंबर ना घूमे, ताकि हमार बचा रहे सब। जौन एक एक भदीला बनत हो, चुकाई ना, उ चुकाई ना, उ बचा रहे सब। एक दाई खाए लीन जाए, दोबारा फिर खाए के संझा होई जाए। इससे अपना खा दे, सबका सोचा थी। भतार काटा घुंघटहिया उ। ज्यादा बोले ना, यक्का लात मारा बगलिए भले बैठी बाटियो। भतार काटा नहीं खेव। इतना जे हाथ पकड़त हुआ इतना, जौन आधा खात या आधा बहावत या तो ना कहतू। यकिया का भगवाला देखी ता हौदी मकार हुआ जाता है खाना। बोला भी ना मारी बाटू का सब जनी। बूढ़ा वका बता दिया ना, का चाहत या? जौन चाहत हुआ ओका बता दिया, काहे ना खात या फिर? काहे ना खात या? का हुआ? हमार सब जिभिया लगा के चाटे यही खनवा में। चाटे ना, ना, खनवा निकाल के खाए नहीं यही बस। जानी बूढ़ा, आ का करी ना खाई? तो दोपहर ले बैठी है तो आपका इंतजार करी चली दोपहर ले मेरे सब भाई। भूख ना लगता हमारे सबके। बड़की जिज्जी, तू ना जानत बूढ़ा का चाहत है। बूढ़ा सोचत है ना हम अलग होई जाई, अलग अपने मन के, जवन मन कहे तवन तवन खाई बनाए बनाए। पतोहियन के रहे सकियत है बूढ़ा का। जानी बड़की जिज्जी, वही से सोचत ही है कि तीन जनी अलगाई जावा जाए, तो वही लागे छोटकी पतोहिया लाई अपने मन के बनावे खाए दू जनी। यन मन कहे भूज पकाई के। भतार काटी बाटा जुल्फा हा, अलगे चाहत होई त ना हुए का, तो जौन तीनों जनी कचर कचर लड़त ही हमसे, त ना लड़तू। वही हमार तीनों बेटउने तुहका तीनों जनी का बर्बाद केहे बाटे, नहीं तो बर्बाद ना होतू, राहे लाग जातू राहे। मुला का करी, उन्हीं तीनों तुहका खोपड़ी पे चढ़ाए बाटे, तब ई बोली निकसतिया, नहीं ना निकसत तोहरे बोली, सब जनी की जानियो। बूढ़ा सुबेरे के पहाड़ अब खोपड़ी ना खराब करा, बस खात हुआ तो बताई दिया, ना खाए के हुआ तो बताई दिया, आपन बनावा आपन खा, ओसे हमसे ना मतलब बाय, जानी बूढ़ा। लेकिन हमें दुनिया भर का टंटा ना नीक लागत, जान गऊ। आ तोहरी ताई हम बैठ के इंतजार ना करबे, बनाउब तो खाब, या तो फिर बनाउती रही तब आके थरिया लेके बैठ जा करो, खाई लिया करो जौन खाए के रहा करे, और दुनिया भर के हमसे ढकोसला ना करा करो, जान गऊ। हाँ, तू रहा दिया हमें बनावे खावा तीनों जनी, हम बनाए खाई लेबे। तू रहा दिया, उबियान यहाँ तू तीनों जनी ना हमसे, तो उबियान यहाँ तो रहा दिया, हम बनाए खाई लेबे जानू। जा जौन करत हुआ करा सब जनी। एका जान लियो हमसे लड़ाई ना बैठा। तू तीन जनी जौन एकाई भाई बाटू ना, हमसे एकाई ना होई के लड़ियो, नहीं ठीक ना खाए अब्बे। भैया, ई बुढ़िया हरदम किचहनी नाधे रहत है, जब्बे हुए तब्बे। कबो नानक सुख से रोटी मिल जाए खाए के, कौनो दिन न पारा जाए, कहिया झगड़ा न हुए घर में। न जानी काव करबे बा ई बुढ़िया। भाई, इतना टहल न करी त औरे, न जानी काव कई डारे बुढ़िया। लेकिन इतना कहा तना घरे से बहरे करा करी 24 घंटा। बैठी त ना हमहू बड़की जिज्जी दखिनाही कि बैठा त हुई घरे बहरे चारी वार दौड़ दौड़ टहल कई ली थी सारी। तबो ना ए बुढ़िया का मुँह सूधे रहत कि सूधे रहे। तीनों जनी बहुत हमारे जियरा का लाग गए बाटू एकदम से ना। तीनों जनी एकाई होई के लड़ती है, का करबे यहाँ, का चाहती है? बतावा, घरा छोड़ के भाग जाई का? फैलहरे रहा तू तीनों जनी। हमें घबरा ना डुअलिन जाब, डलाइया यही बस। रहू आपन फैलहरे तू तीनों माई। सकिस्ती बा हमरे रहे ना। जा तेरी बुढ़िया की भला हुए, जा तेरी बुढ़िया की छई हुए। तोहका नीक बताउब तबो खराब रहे, खराब कहब तबो त खराब ही रहबे हम सबही। ऐसे अच्छा तोसे बोलबे खराब है बुढ़ंचो। जा तू जहाँ जात हुआ जा, उच्छिन होई जा। यह बहिनी हरो, यह सब परेशान कई देहे बाई बुढ़िया कि हम काव बताए दी। बस भाई बताए दिया जाऊ बहिनी हरो, का आपके घरे बुढ़िया न होइहैं, सास न होइहैं, होइहैं मरी जान, सबके घरे होइहैं, केहू घर न होए सास ससुर न हुए। हमरे सास के तरेन तरे होइहैं, जैसे हमार सास हियाँ है। देखती है बहिनी हरो, दुई रोज होई गा रिसियान यहाँ खात नाई ना। आखिर हमार कवन गलती बा? बतावा, बनाई थी खनवा हम तीनों मिला देवरनिया जेठनिया मिलके, त इनका पूछी त नाई खनवा का। पहिले ये नहीं का गोहरुआ लड़िकन से कि जा बूढ़ा के बलाए ला रे खाए आवे। मुला कहिया जाही, बनाओ भाई, मरे भूख नाई ना। बतावा, का हमार सबई बनाई त का खाई ना? का इनका हिस्सा खाई ली थी कि रसोईवा में हल्के चाट ली थी करहिया, जब जूठ होई जात है। अब बतावा भैया बहिनी हरा, इनके मारा हमार सबई खाबो न करी। ये दोपहरे खाए, संझैया खाए, पछलहरा खाए, त इनका आशा लखा करी कि आए बूढ़ा खाए त खाई। तना भातार काटव नहीं के। का भैया बहिनी हमसे बतावती है, का वनसे सबसे बतावती है? हमसे बतावा, हमसे, वनसे ना बतावा। काना भातार काटव नहीं के। का भैया बहिनी हमसे बतावती है, वनसे ना बतावा, हमसे बतावा, हमसे निपटावा। वहरिया का मुँह गए खड़ी बाटू। बूढ़ा बोलबा बेकार है जानू, तुसे बोलब एकदम बेकार है। चाहे खा आ चाहे ना खा तू, चाहे जाए अपन छाई करा कहूँ। खाबू त अपने पेटे खाबू, मुँहे खाबू, आ ना खाबू त ना खाबू, झुरवाओ अपन। बैठ के नहीं जाबा ना खाई लिया। बोला हम अब तुमका पूछब ना, जानू। ठीक है मोटकना भातार काटो, ठीक है घबरा ना, जब हमसे बोला बेकार है ना, तो ठीक है, चला जात है हम पहुड़ के सोई जा फिर, जा तू तीनों माई जौन मन कहे तवन करा। देखती है बहिनी हरो, देखती है बुढ़िया यस खिसियाई गए, देखा पहुड़ गए, यस परेशान कई देहे बा, यस परेशान कि हम का बताई मोर बहिनी, आज दुई रोज होइगा बुढ़िया खात नाई ना। अब का करी कि त हमार सब खा पिए बंद कई दी। पहिले बना के धई देवा करी बुढ़िया, चाहे दोपहरे खाए, चाहे 12 बजे खाए, बेकार रोज नवई खाई हमारी है मना कहत है। बुढ़िया हमें सबका खा पिए बना देख मांगत। ऐसा कुकुर बुढ़िया हमार मिल गए बा, हमारे कस बुढ़िया भगवान मनाई केहू को न दिए। अम्मा, अम्मा, अरे हने लिया खा लिया ना। भौजी हमसे रिसियानिया का, हमहू से रिसियानिया। हम तोहरी ता बनाए के लावत ही अम्मा, लिया खा लिया त रिसिया के पहुड़ा। बसंती बिटिया लाई जा, हम खाब ना। जा तू खाई लिया, हम जब कहि देन ना खाब त ना खाब, हमरे भूख नाहीं लागी है। जानी बसंती बिटिया, हम खाब ना, लाई जा अपन खाना। लाई जा मोटकी गदहिया हमका खाई लिहे।